आ, ससुर नाती पगला है। तोहके का बताई है? तोहरे दिमाग है कि नहीं? महाराज जी, कब हो तोहरे दिमाग है? महाराज जी, कामो करे के ऊपर से मरते हो। इस तरह ना मानबे तू। ए, रुक। हाँ, तो जिन लगा, बता देता है। ए, नहीं। ए, अरे हमारा सुना। बाबू हमरे कहेन जा बान्ह के उल्च दे, लेकिन यार बान्हब तो यार बड़ा मेहनत लाग गई, फरुआ चलाई नहीं पेटे से। फरुआ रखत है ये मुँह, यह बा बाँस। जुगाड़ हम हिस कई के उल्च देत ही, मेहनतियो न लागे, अब आराम का आरामो रहे। अब उल्च दे बैठन। सब उल्च के सुखवा देब, एकदम झूर कइ देब। कबो नहकारित ना बाबू, जौन काम बतावत है। यह लौंडा हमार मेहनती है। हाँ बेटा, उल्ट जा बढ़िया। हाँ बाबू, सब पानी ठेल दो, नहीं कहती। छोड़ मारे, है बस। मारे हैं जीव भी आए ले यहाँ। इनका कहा कि नाली जौन आटे कहती बंद कर ले यहाँ पर। के दुआरे सारा पानी इठा झोंक देत है। आ सब जौन हमरे दुआरे आई जात, भल लागत है। बाबू, तू उल्चवा ले। हाँ, उल्चवा और मुचल तनी के। हाँ, उल्चवा तो जल्दी हो। उल्चवा जल्दी। ऐसे मेहनत करे के चाही। एक आखर, मतलब, चाहे जौन कार करी ना, तुरंत हो, चाहे ओमा कार हो, देरी नहीं, उल्चरा का लखत क्या अबे? सोहता ली बाबू, तनिक करिया पिराला। हम ना सोहता ला बाटे। रुक जा, तनिक सोहता दे, पेट दबात है। हम कहा थी उनके घरे कबे के वहाँ नहीं, फटाफट उल्च ला जल्दी। उल्चत ही। हाँ, उल्चा जल्दी, चला। अब उल्च ले जानता है? हाँ। एका उल्च दे, उहो पानी काट दे, गढ़े में चला जाए। रुक जा बाबू, जल्दी, जल्दी, अब सुखा दीजिए। देखा, सब चुक गया पानी ना। हाँ, हाँ। अरे, ससुर। अरे, ए लौंडे, रुक, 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 रुक। का हो बाबू? पनिया पे तक हियाँ, हियाँ तक आ रहन, का होगी पनिया सब? वाह, वही सोखत बा का तो हमका लागत है। हाँ, हाँ। पनिया, हाँ, हम जात, तुम बोला नाही। उल्चे दे, हमका उल्चे दे, बोला। हाँ, उल्चे रात बताई। का रे साले? ससुर के नाती, पहले ही बताओ। मेरी कहना बिना ना बांधे। बाबू, ये बसवत रखे बाटे। कामो करते, ऊपर से मरबो करत है। पानी ओहमू जाता है, ओकरे बाद ओहमू जाए, फिर बसवा के नीचे से आवता है। आ, ससुर के नाती पगला है। तोहके का बताई हम? तोहरे दिमाग है कि नहीं? महाराज जी, महाराज। कब हो तोहरे दिमाग है? महाराज जी, कामो करे के ऊपर से मरता है। अरे तो मान ना साले कि हमारा दिमाग नहीं काम कर रहा। तो सारे फल फल रहे, मेरी बात चाहिए। हम कहे बसवा रख देते, रुक गए, हम अपने दिमाग से काम के। जा, एक्को पैसा के दिमाग ना, मान ले हम ना पढ़े लिखे रहे, तू थोड़ बहुत पढ़े लिखे रहे, बाँध धरे से पानी रुके। तो बाबू, आज तू तो देखे के चाहे, तू तो जो लग गया। उठा सारे बाँसे का। इतनी देर से मेहनत करता ही, अपन इतना अच्छा काम करी, तू मारा था हमका तू। इतनी देर से मेहनत करे, सारा पानी फिर लौट जाए ही में। तो का तू तो आया, बता ना पाया? बताओ, सारा पानी तो अपने में लौट गया है, तोहरा ससुर नाती, यही से आता है, बियाह गवन ना होता है। करवाउते ना, न जान के बतावत हा। ये पूरी जिंदगी रे बाबू, जल्दी बांध ले फटाफट। अबे ढेर समय है, ए, घड़ी नहीं लगाई, हाथ देखत ही हम। अरे हमें कौन समय देखबे? जल्दी जल्दी बांधा। बांधत तो ही। कहो काका, अरे यार भैया, जय राम भैया, जय राम। जय राम, रुक। का भाव? का भकाओ? काका यार, ई तो पागल है, तू तो समझदार है। पागल का तू भाव? ठीक है भाई, फरुवत मारब। हम कहत ही, ये एक रास्ता है हमरे खिए जाए आवे क्या? हाँ। मारा था पनिया उल्च देता, हम सब जाऊ बाप कौनी की। अरे यार भैया, सोख ले 2-4 घंटा मा, भरा ना रहे, गंगा माई ना होइ गया यहाँ। अरे काका, तोहका यार पनिया उलचाइन का, तोहका तू उलच दे यार हमरे रास्ते वह कहते उलच दे, अब फालतू बहस ना करे। तोहका 2-3 दिन हम कहे कि भैया अपने नाली के पानी बंद कर ले, हमरे मतलब दुआरे ना आवे पावे। ये तो समझाए रहे ना। ये समझाए है, और करे वही चल के देख ले, पाइप के मुंह बंद कर दी नहीं। ई बरसा पानी जोन चकरोटे काटे और ए घरे पानी आए बाटे आए। अरे तो यार भैया, क्यों जोन आदमी में एक तरह कहीं जोन आवत है, अब बतावा। अरे तो अब एक ठेका ना लीन है, कतो रसाए चोए चली, ओके कुल हम जौन देख रेख करी। ठेका ना ले आत, एका ऊँच कइ ले होते, हुआँ सीधा पानी निकल जात, ओइसे ओरे ओरे, वाह, हुआँ खेते में। अरे ओहकी निकरत निकरत ना, ओहकी निकाल लेते आप का? नहीं, तोहरे काका यार हैं, हाथे गोड़े गिरत रहेन, कहन भैया जौन अटे ऊँच न करे, नहीं माँ साइकिल गाड़ी कौनी के निकरे, तब या ना ऊँच करे, नहीं हमरे शौक ना लाग रही, ऊँच कइ लेब तो कौनी के जाबे का उबे? अरे ना ठीक है भैया। चला तू दिन हम कहा पानी हम अपने में ना आवे देब, साफ बात यह है। उल्टा। वो ये निहार है, नेकी करे, हाथों जरे। और हम चल। रुक जा काका, एक सब हाथ। ए, करता है। होश में रहा कहते भाई। अरे हम होश में है, तोहरे सबके बेहोशी छाई बा। का बा? का भा, का प्यार से कहते ना मानता भाई, वह जानता अनर्थ हो जाए फिर। तू दुइने बतला, हम आपस में हमका काम करे दे। का अच्छा, हट जा तू, अब बोले जिन। चला, हाँ, बतावा। तोहका मेड़ी बांधत कल्ला दिया, हटा। जानता हमरे दिमाग का नहीं ना। उठ लौंडे तय। हटा। का वाह करता है तू सब, ई सब समझिन में ना होता है हमरे। उठ चुप। ये तो बाबू हम कह रहे, पन्नी फिर हम लौट के आवत रहन, फिर वो तू दिमाग लगावे लगे। बोला, हाँ, लौंडे, फिर पनिया आवत है। हटाओ, हमका उल्टे दे, तू अपन बतला। तू दू जने यहाँ एकदम पगले, अब हमारा दिमाग खराब होता है। पागल जिन क्या बना देते हैं, पागल जिन क्या? ए, देखे तो तउआ। ताई होश में बोला, होश में बोला। ना बा, तू हमका जानते ना, ऐसे मुड़े के बार ना झरा है। अरे हम जानते हैं, तो जेकरे दिमाग कम रहा, तो ओकरे मुड़े के बार झरबे करत। और निकल रही है चुपचाप, भाग ले। एक तो हमारे बाबू हमको मारे, मारे, तुम्हारी बेटी है। मारे, वो ऐसे खराब है, ऊपर तू आ गया, ये दिमाग चाटे। वह कहता है, भाई, हम ना निकलब, तू सब भागत की निकलबे, इहो बता। और हम चल। तू जाबे कि नहीं यहाँ से? हम ना जाब, अब पानी ना उलचे देब, इहो बता। उलचा। काका। उलच लौंडे बताई ते। काका, इनका समझा लो, नहीं भाई, गिराए के मारे लागब, हो जइहे सही। तू छू ना सकते। छुए के बात करता भाई, इनका हम दबाए दे। ए, मारा भी एक तड़ाका खींच के भाई, फालतू बोलत हो चल रहा। ए, मतलब हम अकेले है, बाप पूत है, जौन अटे मरबे। उलच इनका देख लेब आज हम। और एकरे पहले ना देखे रहे का? अरे तो भाई, ज्यादा रोबा की बात जिन कर, हमसे बता देते ही। बाबू हो। हाँ बेटा। अब मछरी तो ना आया बा। हाँ, नहर हो गया है, मछरी हेरत यह। या घर बूढ़ा है। उठ चला जल्दी। अब रोक ले काका, बर्दाश्त के बाहर है, अब बता देते ही। जब कहे तब तोहरे नहीं सुनान, समझ में नहीं आए कि भैया आप पानी की तो मुँह निकाल ले, की तो मुँह निकाल ले। इस तरह ना मानबे तू, ए, रुक। हाँ, तो जिन लगा, बता देता ही। ए, बाबू बतावा। छोड़ जाता ही। समझाए से मान जाबे, ठीक है, ना ता हमारे लग जा, छोड़ जिन बता देता ही, मानता ही नहीं। ए, अरे हमारा सुना। बुढ़ा गया है तो। अरे। वाह, यार, मार। का बात हो का? कैसे ना मन भैया? कहते हैं, कहिए लाल। तो कह लिया। का ना ले? हाँ। त कायदे से लड़, हम जाती प्रधान लगे। प्रधान के लगे गा हो, देखी था प्रधान का कह लेते ना उठ। हमको छोड़ दो, हमको छोड़ दो, हमरे बाबू कहन तो, हमरे बाबू कहन तो उल्टे रहे, हमको छोड़ दो। हटाओ एक सब, सब तुरंत हटाएंगे। बाबू मर गया, हटा दे तो। बाबू ना, बाबू ना, अगर ना हटोगे तो हम मारब। नहीं, बाबू मर गया तू। रहा तो उल्टा ना। हट। ये नहीं कि अपने मन के हो गया, सब कुछ जितना बोले ना, सीधा ही फायदा उठावता है। बाबू मर गए तो का बताओ, हम ऐसे उल्टत रहा जब तक बाबू लौट के नहीं। हाँ, इस तरह उठ आवे तो प्रधान देख ले इसे। जय राम भैया प्रधान। जय राम काका, का हो काका, का हाल है? अरे भैया, हाल चाल सब ठीक है। हाँ। उन्हीं भागी। हाँ। अगला लहरा पानी बरसा है। हाँ। तो जौन अटे उनके अगवारे के पानी, पछवारे के पानी। हाँ। और जौन आई हमरे घरे में भर लाग। हाँ, तो कैसे तोरे घरे में भर लागे यार, उनके अगवारे पछवारे के पानी, नाली ना है ना का? अरे प्रधान, नाली रही ही। हाँ। और नाली मान ले टूट टाट के रही, ट्रैक्टर आ रहन है। अच्छा। तो जौन पंप लगा दे रहन। हाँ, हाँ। उनका वही लहरों में जौन, मतलब, अगली बार ये पानी बरसा, हम कहे, "भैया का बंद कर ले, अगवा से पानी निकाल ले है।" हाँ। आए हम आप भाई दुआर खाली कर दिए, मतलब हम, हमार लौंडा। अच्छा। पानी उलझत रहे। हाँ। आयन ढोड़ियान, ढोड़ियान मार, मतलब मारा पीटे लागेन। कहो, इनके ई मजाल? हाँ, कहन कि पानी एक्को बूंद तू जौन अजुन उलझा। अब ओनहु के मारेन, हमहू के मारेन। अब बताओ, इनका पानी हम कहाँ ले जाई? मतलब भागी बढ़ गया है ज्यादा। हाँ। चला। अब थोड़ के समझ लिया। चला। मतलब उनका समझा दे कायदे से। उलचत रहा, नहीं तोहका बहुत मारब अगर बंद किहा, बताइ देत ही। उलचत तो है, काहे बिना बिगड़त है? हाँ, तो उलच। कामो करी तो ऊपर से बबुओ बिगड़त ही, ऊपर से तू मारा गिरा के। अले तोरे सबके दिमाग ना होई। प्रधान जी, जय राम। जय राम। का भागी? हाँ प्रधान जी। का मैटर है यार, तुसे इनका परेशान करत है यार? कौनो भैया बहुत मारे, हमारे लौंडो के मारे, हमहू के मारे। देख लो प्रधान जी, लोटा लोटा। कहो। ई पागल है प्रधान जी, खुदे जौन लोटे ओटे बाटे, एकरे बाती में न जाए। हम कहते ई पागल है, का को पागल है? ए, पागल पागल तो जिन करे तू। अब बताओ प्रधान जी, नहीं चल के देख ले हमारे का चल के देखी यार? अरे हमरे दुआरे तोहरे घरे के यार पानी टोटल कहत है यार, ये नहीं दुआरे आवत है यार, अगवारे पिछवारे के। हमारे अब बोला, अब बोला, अबे तक हमका अकेल पाए रहा ना, लोटाओ तो अब बोला। ढेर के तगुआ है ना। चल पीछे, फट। अब प्रधान जी आइ गया हमरे साथे। प्रधान जी, ये हो खड़ा हो। का ऊपर चढ़ावत? हम कहते प्रधान जी, हाँ। इनका सबके बताए के बावजूद ना समझ में आवत, आपो चल के देख लें, हमरे घरे के पाइप कौनी में जात, हमरे दुआरे के पानी सब गड़ही में जात, हमरे पीछे। आई जौन बीमिया के तरह का आवत है। अब इनका सबका के समझावे प्रधान जी, अब कतो रसान रुसाए चला आवत है, अब ओका चली कुल मरम्मतें करावत रही हम। कुल मिलाइ के हमा मैटर ये है, ई खड़ंजा, खड़ंजा तो है ये है सरकारी। हाँ। हियाँ पानी है, खड़ंजा का आवत है। खड़ंजा का आवत और इहू घरा का आवत प्रधान जी। प्रधान जी, खड़ंजा के पानी है तो हमें का खड़ंजा डाल देते ही ना। अरे एकदम पागल है, का तरहन बाप पूत, हैं? का बा भैया प्रधान जी? अरे ई पानी ही खड़ंजा डली है यार, खड़ंजा के पानी। तो आपत का था खड़ंजा के पानी आवता है, तो हम कौन गलतियाँ करे जौन हमें लौंडो के मारे, हमहू के मारे नहीं, पूछन सी। काहे मारे भाई यार? अरे मारे ना, पहिले ये पागल राम लपटिया, यो गटई सटाई दबा दी। करे पगली? कुछ देर न थमावे तब तक ऊपर पहुँचा दे रहे हैं दोनों जने। अरे दिन में खाए के ठुसिया खाता है, हियाँ पगलापन दिखावता है। ए, नहीं अरे तो भैया प्रधान, न्याय करा। अरे न्याय करब यार काका, हम कहा हमार खाना खाए बा, आपका खाना ना खाए बा उ। तू हमार खाना खाए है। हाँ, उ तो मान भाई हम। प्रधान हाँ, जी। तो एक ही बात ना करा भाई। चलो ठीक है, समझावा इनका कौन जतन। हम बतावत ही ना, हियाँ गिरवाल तीन चार टाली माटी। उहे तो हम करत रहे, हमका कराई ना देने। भाई तीन चार टाली माटी गिरवाला, और देखत ही अब की नाली आवत है ना, तो पास कराए की खड़ंजा के बीचों बीच से निकलवाए दी। है तो मनई अइहें जइहें कौनी कहीं। अरे मनई अइहें जइहें यार, ऊपर पटिया धराए देबे यार, अंडरग्राउंड। हाँ, अच्छा, ई ठीक। काम सही है फिर। हाँ, लेकिन लड़ाई झगड़ा ना करा, एमा कुछ फरक ना है। बाबू उलची कि ना है? अरे बस करा यार। हमारा, हमारा। एनही काका, जब प्रधान जी रोडवा ऊँच होए लागे चकरोटवा, हाँ। एनही काका आयन कहन, "भैया, एका सुग्गे जोन अटे ऊँच न करावा, हमार एक ही गाड़ी मोटर निकरे।" उही सीधा एक फायदा है उठावत हैं सब। रात अब भियाने हम जोन 10 टाली माटी गिरवा के एका ऊँच करा देब, जौनी मन के अइहें जइहें। अरे तो यह चीजिया हमका आप कहत है ना, यह चीजिया तू कह रहे मटिया दबा ले तू। देखा, का करे नहीं डाले? देखा, हम झगड़ा लड़ाई नहीं करे क्या, बारिश के महीना है, भगवान 4 दिन बरसत हैं। उ तो सही बात है। तुसे ऐसे झगड़ा करबे यार, भगवान बरसबो न करिहें। अरे इन्हन दोनों को समझावा, हम तो कुछ कहे, हम तो प्यार से समझावत रहे, हम कहे ए, भाड़ा पगली, पक। हमके कहन मछरी आवे प्रधान जी। अब हम मारब एक कंटा ससुर ना दी तोहका। आया ये मछरी हे रहे। आवत है बाबू, बरसत पानी तो। हाँ, ऊपर से गिरी अकस्मात मछरी। तुसे जा अपने घरे, तू जा अपने घरे। सुने रहे हम ना कि पानी के साथे मछरी गिरत है। मछरी ना, हमारे जौन है सौरव गिरे। ठीक है प्रधान जी, आवा, नमस्ते, चली जाते हैं। अरे हम कहते जाए बापूत नहा, समझा कि नहीं? मोट दिमाग ले, वैसे तू, वैसे तोहार बाप। टाटा। अरे पगलवा, जब भाग यार, हम यहाँ नाली बनवाओ जरूरी है।